का भा है तोका रे? का भा है का? हाँ। लाइके बांध देहे हा जौन उहे भोगत ही, और का भा है? का बांध देहे ही भोगत है, मेहरारू दुनिया में केउ ना रखत। ई जौन ई कोर्ट मैरिज कराइ के ले आऊ हू, सबसे बड़ी समस्या एकइ बा। हाँ। उ जब देखा तब धमकी देत रहत कोर्ट मैरिज के। तू तो धमकी से डेरा जात है। नाही, डेरा न जाई, बस चली यहाँ। काहे के डेरा जात है? 4000 रुपये दे दो। देखत यह सहूर, आज चढ़ के खटिया बैठत यहाँ। सहूर का देखबे, पैसा मांगत ही। का करबू पैसवा? का करब पैसा दी, खरीदारी कराई। खरीदारी रोजे करत हो? हाँ, हमरे पाउडर नाइन, बिंदी नाइन, लिपस्टिक नाइन, साड़ी लेब। सब चीज तोहरे रोज खुला रहत है, साड़ी तो पहिरे रहा। ई पुरान होइ गया है बहुत दिन का। कितना दिन का होइ गए? ढेर दिन का होइ गए, नहीं चाहिए। साड़ी, रोज लिपस्टिक, रोज तू हमका तो पानी पिया दे या माई पूत का। पानी पियउबे करब का? पानी पियाई है। पैसवा देत है कि नाही? पैसा अबहीं नाही ना। का कहत है? तू रोज रोज का करतू पैसा? अबे 15 दिन भवा, 3-4 हजार रुपया लइ गया हूँ। तू देबे कि हम अपन भतीज बोलाई? जा बोला लो। देखा। जा बोला लो अपन भतीज। काहे बिना तू एस करती है? तू शांति से रहबू घरे में। भाई, हम शांति से ना रह, पहले पैसा हमको जौन मांगे ओका हमका लाइके द्या। पैसा दे, नहीं तो एटीएम दे, हम निकाल लेब जाके बैंक से। वही तो शौकिए है, एटीएम लई। अरे, तो सब तू किही हू। हम तो कीन है नहीं, घर बसाए, घर उजारे ना है, लेकिन ना जानत रहे केतनी नीक यहाँ। नीक का? जब पहली जौन ते बियही हमार चली गए, तो तोहरे वजह से गए। अरे, उ पागल गेगल रही, न रोटी बनावे के सहूर, न कपड़ा पहिरे के सहूर, न केथऊ के ढंग रहा है। का करी, हम पोई के खियाई? पोई के नहीं सिखा सकत रहू कि ए भैया, एस करो, ओस करो, तब तो तू उड़ती रहू हवा में। पोई के खियावे के, रोटी बेल के बताई, आग बार के बताई, कतौ साड़ी बारे रहे, कतौ हाथ जारे रहे, भियान बारे फूके चली जेहल काटी। ऊ चली गए, जब दूसरा ही आए तो हुक ना तू बे परेशान। अरे, ओकर पेट में लड़के रहले त ना जान पाई। का करी, हम अपने जमात से जाई? अरे, अब उहे हाल यह है, तब एस देखा जब यहाँ तो बाटी, अब की कोर्ट मैरिज कई के आए बा, पूरा पक्का लिखवा ले बा। पक्का लिखवा ले बा का, हमार बियाह लेके जाए? बहुत करे अपन गहना लागत ले। गहना लागत लेबे करब, लेकिन हिस्सो लेबी मा। कोर्ट मैरिज से आए ही, कोर्ट से विदाई भया है। तो जतई अपन अलग पोखा, हम बाँट दे। हाँ, तू का कहत है, अलग काहे कोई खाई? तू अलगे। अब नहीं, फोन हम जान फोन करब। तू अलगे। तुरंत आई जाए। तू चला। तू अब अलगे हो जा। अलगे हो जा। अलग ना हो, हिस्सवा त लेबे करब आधा बाद। तो पुलिस को फोन करके लेबू? हाँ। सीधा न देबे, तो टेढ़े देबे। चुप रहो माई, पुलिस फुलिस के बुलाए, बिना मतलब का बग्वाल होए, शांति रहा। हम अग्वाल बग्वाल का ना डरात, हम हिस्सा देत ही, हम रहा के गुजारा देत ही। अरे तो बतिया तो उहे होए, तो उचित हम परेशान ही। परेशान कहा, हम एकर कैसन गुजारा करी, एकर केतनी तोर कमाई बा कि रोज एकर चुका रहत है। 4000, 5000 रोज चुका रहत है। केतनी कमाई बा तो बताओ, केतनी कमाई बा? हाँ, हम कहाँ जौन केतना कमाई के हमका देत है कि रोज एक हम 4000, 5000 देत रही? हे बूढ़ा, ज्यादा ओकरा जिन देत है पैसा कि नहीं, बोलाई अपन भतीज पुलिस। जा बोलाई लेवा। जा तई हम फोन करे, पैसो देबे और गुजरवो देबे घर में। एक फोन करब सिर्फ। जा, जा, जा बोला। जा, हम देख लेब, जा। जा। जा तई देखा। माई, माई, उन्हन अइहें त कुछ उ करे ना, अकड़े ना। अकड़िहें त का करिहें? त जे डराए जिन, जे तै बोले। त तू, हाँ। तू बोलबू? हाँ, हम बोलब। अरे, बिना मतलब का हम कहत हई, तू रोज रोज ये तोरन डराने सब होत बा, ना कि चढ़ी ना रहत। कतनी कमाई तोर बा कि हम 4000, 5000 रोज देत रही। अरे, हम हाँ, तोरे मन बा कि देहे जाए। लेके भागा नहीं घरे दे आवे। हम देख ना कहत हई, लेकिन तू अब किचाइन करवाबू ना, नहीं है, बहुत बदमाश बाटेन। बदमाश हमसे बदमाश नहीं ना। अच्छा चुप रह। न ले कमाई के दे हमका, हम देई। तू मारा तू जौन त कुल सब, अब एक ठी इहो बा, इहो जाए। जाए, तोका मेहरारू चाही। ले आओ। हाँ, हम बुढ़ाई जा, तब तक मेहरारू आवत रहे, दुनिया का कहे। का कहे दुनिया? हमरे दम बा, हम 1000 पतोह लियाउब। इहे करबू तू, और कुछ न करबू। इहे करब। हाँ। हाँ, हेलो। हेलो। हाँ भैया, नमस्ते भैया। और प्रताप? हाँ बुआ। हाँ, चला आवा तब। कहाँ, घरा? हाँ, घरे चला आवा तब। का भा? अरे, सबे बहुत उबिया ले हैं यहाँ, झूठ नहीं जानत हो, बहुत परेशान करे यहाँ हमका। हाँ, परेशान जिन होवा, इनका हम एक एक ईंटा उतिनवा देब। हाँ, तो सबे वो चाहता है यहाँ ना। हाँ, तो आवत ही भाई, भैया के लिया ली, आवत है। हाँ, ये लगते हैं, जौन बूढ़ा है, ज्यादा बोलत यहाँ। हाँ, आवत ही तो, आवत ही, बताई। हाँ, ठीक है, आवा फिर। ठीक। रखत है, हाँ? ठीक है, आवत है। हाँ, तुरंत आई जा। ठीक। चल। हे माई। का? फोन लगाए बा। तो का भा? अरे, अबहीं अइहैं। का करिहैं अइहैं तब? त जा, जहाँ जात हो, आवे दे, हम देख लेब। चला डेरात, हाँ, ये डेराइन डेराए तो। आवत होइहैं उन्हें, मतलब को बवाल के ही यहाँ। जयराम फुफ्फा। जयराम। का हाल ये है? ठीक है, कैसे हो? पैदल है? नहीं, का कौनो बात? अरे बात इनका, तोहका पता होए झगड़ा लड़ाई करे है हमका? कुछ ना है भैया, झगड़ा वगड़ा कुछ ना है भा है। ऐसने तो ना चलावत है हम सब अचानक में, आप तोहका खुदे बिना झगड़ा में फोन कर रही बुआ। आवा बैठे, पानी में पिया। पानी पीबे करत। हाँ, बैठे है, कुर्सी पे बैठे। भैया बैठी हैं, बैठो भैया। ये सभी यहाँ आए हैं। तो का भाई आए हैं? का और भैया, हाल चाल ठीक है? पूरा। हाँ। पूरी रस्तवा पूछे का बे, कौन बाकी रह गया तो है? पूछते तो आवत है पूरी रस्तवा, और कौन हाल चाल बताई और? अरे हम कहे कि तोहार सब एक हाल चाल ना ठीक लागत गया है, वही बतावा साफ साफ बस। का साफ साफ बताऊं? और का? का साफ साफ बताऊं? बुआ के हमरे काहे बिना परेशान करत जात है तू? बुआ तो आज खुद परेशान के है यहाँ। बुला के पूछ ले का कहे यही। बोलाउबे तू जा घर में, घर में बोलाउब। कहत ही आवा यहाँ प्रताप। सुनती यहाँ? आवा। आवत तो वहाँ। हाँ, आवत यहाँ। आवत यहाँ, वहीं से बताइए खुद का दिक्कत है हमका, तबे तो फोन के रही। का बा? बुआ नमस्ते। नमस्ते भाई, नमस्ते। यहीं तो चिल्लात हा, आन तो ना बताए कि पानी वानी लेता हो पिए के, उठ के जा ना पाया। वो बैठा ही बताई, तई पता बोल मुझे चला था। बैठा। कम से कम दुआर के पानी पूछ ले। देख लिया, ऐसे अकड़त ही। अरे सही कहा तू यहाँ। का अकड़त थोड़ी यहाँ, पानी ला पूछा एक्को दाएं। पानी, अरे अबे अउते यहाँ तनी दूरिये से घाम में तुरंते पानी ना पिया जाता है। गर्मी के महीना है, घाम है, पियास ना लागत। अरे घोड़ा ओड़ा दौड़ के आवत हन तो उनका तुरंत पानी ना पी जाते हैं। का हमार भतीजवा घोड़ा दिखाता है? नाही, घामे से आवे तनी बेर समझा ले, पनियत पियउबे करित का। वैसे तू बातें करता है। तू तो बात बात में कहीं खी फोड़त हूँ। वैसे तू बोलबे करते हैं। देख ले भैया, देख ले। जानी कहाँ का छाटी आए। तो अरे हम छाटी रहता है बेटा ना, बहुत नीक रहा। नीक तो रहबै भवा है। उ तो देखात है जितना नीक रहने। सड़िया देखा का भया है, चेहरवा देखा का भा है, खाए नहाने का शरीर जनात है। रोज तीसरे, रोज चौथे, रोज 4000, 5000 सिंगारे चुका रहत, साड़ी चुकी रहत। के इतना कोतवाल बात कह जाई? नाही, मंगतनी के ना सजी रही तब ज्यादा नीक लागत रही, तो खुशी रहत हूँ। ज्यादा, ज्यादा जिन बोला, समझू? ते रोज जो नाटे, 15 दिन ना बीतत, 2000 दे दिया, 5000 दे दिया, कहाँ से दे देई हम? अरे कमा का बैठा रहा था का? केतना कमाए तो 4000, 5000 रोज न दे पाए। रोज कहाँ, चौथे पचाए मांगत हैं। चौथे पचाए न दे पाए, घर गिरस्ती वाला। तो रहा दे, फिर तलाक दे, बात खत्म, 20 लाख दे। हटावा। केस 20 लाख? और हम का? खाए के न देई, पहिरे के न देई, मारी गरियाई, तब तो हम 20 लाख देई, का हम छोड़त ही? आ चलो बिचल के हे यही, इनसे ना खात बने, ना पहिरे बने, तो हम 20 लाख के ठग देई। एकर माने कि कोर्ट मैरिज के हे यही, तो हम तोहका 20 लाख गिन देई। और का? हाँ, हम गिनब कब कि जब छोड़ब इनका, हम खाए के न देई, पहिरे के न देई, बहियाई, कहाँ देत तब देई। जहाँ? का बा? कहा तो वहाँ चार जने में खड़ा कर जा, शरीरिया इनके बताई, कपड़वा बताई। अरे, उ सब हमरे घर है क्या, अम्मा? नैहरे खाई बने शरीर में देखात गया तो कहे तरह। अरे भैया। हमका देखत हा, हम चुचुक के चुहारा हो जात है। चुहारा ना फूफा, तू मुनक्का हो जाबे, जौन तोहार सहूर है वहीं, क्यों जान ले हा? माई देखत यहाँ इन्हन सबना वैसे बोलत हन। अरे उही में के हवई है, तो बोलिहैं काहे के ना, मनई अपनी बहनी बिटिया के समझावत है कि घरे में सुखो होत है, दुखो होत है। ए, कहाँ बोलन पिछरत यहाँ बतावा ता। देखत वही। हाँ, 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 हमरे माई यही बोलिहैं ना, तू बतावा। अरे तो माई तू जने आया है, अपन को कुछ कहे, हमरन के डालत है। उनका कौनो गलती ना आया है ना, गलती। उनका गलती एक ना कह सकते कि कितना कमात है गिरस्ती में, 4000, 3000, जब मांगा तुरंत दे दे, जब मांगा तुरंत दे दे। का करे कोर्ट, का करे अदालत? हम बहियाउब तब हमका सजा मिली, हम खाए पहरे के न देब तब हमका सजा मिली। हम सब चीज आजाद के यही। ए माई, रुक, कि तो लिया जा इनका। ए, चला, लिया जा। 20 लाख दे। 20 लाख कथा कही। और का? ऐसने चले जइहें? कोर्ट से भा है फाइनल ना बिया। उहे कोटवे वाला तो सबसे बड़ा, तू सबे इतना होशियार रहे, एक मारा ओस कहत रहे तो नहीं माने नहीं। देखू, कहाँ कोर्ट मैरिज कला पहले होए। देखा हो, एकरे पहले जहाँ गए रही, 10 लाख रुपया देहेन छोड़ेन। तो भैया तोहरे रवाज हे देखा। तोहरे रवाज बा कि 10 जगह बिटिया करा तो 10 जगह 10 लाख लिया। हमरे रवाज नहीं न। अरे तो कोर्ट मैरिज कराओ कि वहाँ रुपया पूरे देत रहे, ऐसे लागत रहन कि तोहरे रुपया के गोदाम यहाँ खदान। अब रुपया के गोदाम बात है, हम बहियावत। चुप रह, उहे बताए बताए ते करे और जो नाटक होत है। फंस गई बुआ यार, देखत हा बुआ कितना साल का है, 70-75 के टच में हा। अरे। कहाँ 70-75 का ही? ये जौन डढ़िया रंगवाया है बरवा। वही दिखावत हा कि हम जवान हैं। अरे तो तू वो 12 साल का नहीं है ना, तू 10 साल का लड़का हेरते है। ओ कै साल का बाटी? बहुत जने रहे, नहीं तो घर औरा देखा ही हो, अब पूछा गवत पता लाग बढ़िया परिवार है। तो कपड़वा हमार खराब बा। आए देखत तो हा हरदम लड़ाई झगड़ा। दू दू ठी पतोह, तीन तीन ठी हमार नतोह पतोह बाहर रहा, सब कमात हा, खात हा, वैसे ये न हूँ। तोहरे सहुरबा से हमका लाग सब बाहर रहे लागे। देखत तो हा कैसे निकुरा ऐंठ ऐंठ लड़ती हैं, सब यही सब दिखात अरे बा। सहुरवा तो हमार निकल जा। तई ठीक से बोला, तई ठीक से बोला। ठीक है, तो बोलते ही यार फूफा, को देखत है तोहार दुनो जने के, एको दाँव वो मुँह से सनकत ना है ना, अब चला। देखू, आइ गएन ते बोकरी होई के बैठी यहाँ, कैसे मेहरारू के देखा बात। हाँ, बोकरी होई के बैठी। अबे मुस्कियात यहाँ, देखत यहाँ। वही जो तुझे सेफला से बड़ा बतलात है हमरे भतीजवन से, वो देखत ही। सेफला के ना बतलात ही। समझू? डर के मारा सेफला के तोहरे भतीजवन से बोलत ही कि रुपयो दे के पड़े। हम रुपयो ना देबे, हम बहियावत नाही न। आ, कहत तो हमरे सब बात रुपयो दे सब बात। डरात जा फिर द्या। तो रोज के बारे ना आई। फिर महीना में फिक्स बांध द्या। महीनवारी। महीनवारी बांध दे तो रहे हमरे घरे में बनवाई, खियावाई, सैंताई, माजाई, सारी टहल करें, ये नहीं कि सब आ। खिसकाया। करत तो वहाँ। का करत यहाँ? दुइ दिन की ही लहंगा उठाई चल रही तोहरे हियाँ। सुनत है? का कि यहाँ नहीं सब आ, 2000, 4000 रुपये मांगे परत बा। हाँ। अरे ये झगड़ा लड़ाई हो, पन्नियों हमका सबको पूछ गया। ये जब से आए यहाँ तब से ये कचर कचर के है, यहाँ पुरान नहीं करती, यहाँ तई नाइक पानी वानी ले आवे क्या? चल भैया, हम पियाई सब देख के जरत रहा थे। है? पानी कहीं चला, जरत है। जरत के पानी। और कहत ही, माई, आए बाटे नेहन झगड़ा उगड़ा न करे, वहीं का जनी काव काव बतावे घरा में। त कहे डेरात हा, हाँ महीने त चुप रहो, हम कुछ न होई। हाँ। हाँ। चलो ठीक है, जाई देखी का, कि रह दी? का परधी लगा जावे, बतला जा भाई भतीजे हन, बतला जौन बतलात होई। चलो ठीक है, चल आराम करा तू, बैठे त ही, जौन होए तौन देखा जाए। हाँ। ए। आओ, ये तो ले बैठा खटिया बगल होता, पीछे आई। ले ताई हम पानी। हे बुआ, हे बुआ, पहले सुने, बात सुने। बैठा चुप मार के। कहा तही, अब ढेर के पगला जिन तू हूँ। अब तोहार उस समय उमर ना ने कि हम लइ जाए के फिर कतौ करब। समझो कि नाय? अब तुहूँ कुछ दिमाग से काम लिया। भैया सही कहा थे कि और का? इनका समझावा यार। आराम से ही रहा, कई दिन बूढ़ा, कई दिन चलबे करी। इतना प्रॉपर्टी है तो का उछो हजो हज्जा रहे तो जाइन वाली यहाँ। अरे उ तो हमहू जानत ही जाइन वाली यहाँ, लेकिन मारे यहाँ एकदम। अरे तब तनी कि तुहूँ तसल्ली रखा। अब मान ला हमरो सबके न जोर लागे तो कब कहाँ लइ जाब, तीन चार जगह तो होइ गया। और का? चला ठीक है फिर। हाँ, अब तनिक तसल्ली रखा, अब ऐसे दो तीन चार दिन मंगबू तो 2000, 4000 तो देबे करिहें तोका। चलो ठीक। हाँ, ऐसे काम चलाओ, ओकरे बाद मर जइहें सब तोहरिन तो आ। फूफा। अरे, उ तो हमहू जानत ही हमरा यहाँ सब। ए, नहीं, बूढ़े तोहरे रच के हम डेराबो करीत है। फूफा का बहन? इनका तो ऐसे कानी उंगली के नचाऊ। जानत हया बुआ? हाँ। फूफा बहुत सीधा आदमी यहाँ। वो तो सीधा हइये यहाँ। नहीं, यहाँ जौन उनके ओए, नहीं यहाँ वो, बाकी फूफा एकदम गाय यहाँ, गाय, उनसे सीधा मनई तोहका मिलिहैं ना। बस नहीं, बूढ़ा के मरे दे बुआ, ओकर बाद तू हमका सब बोलबे नहीं करबू कबहू। टेंशन नाही, ऐसे नान केहू अपन भाइये भतीज भुला जाइए। अरे परे गिरे ओस माल माया भले बोला ले, लेकिन जो नहीं किचहनिये में बोलावत हूँ बार बार। चलो ठीक है फिर। और हमहू सब होता है देर अब। चलो अब फिर। चले दे, अब कायदे से रहा। और झगड़ा लड़ाई करे के बाद फोनो जिन करा करा रोज रोज। बार बार। चलो ठीक है, समझ ले। अब उहू होत ना, आरी बगल के मनई सुनत हन, का कहत हन कि फिन लड़ी है, फिन लड़ी है, फिन लागत है ओके कतौ जाए के मन है, इहे सब बेइज्जती होत हमारे। चलो ठीक है, कैसे बहुत देर होइ गया आवे में? देर का होइ गया, टेम्पुइये से आए होही। अच्छा। गाड़ी घोड़ा के पता ही नहीं रहत। एक जने यहाँ लगे उड़त रहत हैं, टेम्पू से आए तो हाईवे उतर के आवत ही। चलो, तो दूर पैदल आया फिर? अपने टेम्पुइये से आए ही ना। अच्छा, अच्छा, अपन वाली। हाँ, जोन चलती है रोडिये पे, अच्छा। उतार के कहा। चलो, ठीक है फिर। चला जाए फिर? हाँ, चलिए और क्या। अच्छा, बुआ चलता ही है? चलो, ठीक है। चलता ही फिर। और हाँ, तनिक मनई धारन रहा। माई गया हाँ घर। तो चलता ही फिर, हाँ? क्या? तैं तू ध्यान दे रहा है अब। हाँ। तनी होश में रहे अब। अरे यार, हम तो कुछ बोलबे नहीं करीत यार। समझ लिया बस आपन, तो उतना तू समझदार है ये है। चल, हो चलिए, हमको तो देर होता है। इन्हन कुछ कहे हुई हैं, कुछ करे ना। का करिहैं त काहे के डेरात है? हम हजारों महा ओका आजाद केहे ही, खाए के, पहिरे के, रुपया से, पैसा से, त हमार केहू का करे? मतलब कुछ होए ना? कुछ न होए, त जरा जिन ना मारा बाबा। पुलिस थाना ओना ना आए ना? नाही, कुछ न आए। जे आए थाना पुलिस त हम ना कह सकित कि हम खाए के, पहिरे के आजाद केहे यही। के जान अब सुधरिन जाए। के जान सुधरे, सुधरे ना सुधरे, सुधारब। हाँ। चला ठीक है, चला हम जाते हैं फिर। जा।